आओ, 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 पकड़ के दिखाओ, आओ। आओ, आओ, तो। आओ, आओ। आओ तो, आओ, आओ, आओ। आओ, पकड़ के दिखाओ, आओ। हमका हेर पइहो तू, हमका हेर पइहो, कहाँ भगिहो तू? बताओ, भाग, भागत। छोटकऊ, आए हो? ए, अभी तक तू पहुड़ा है हो? आय, तू पहुड़ा है अभी तक? नाहीं उठ्यो? यह दादा, यह करम आय? कुछु कहित है हो? आय, तूसे कुछु कहित है? ए छोटकऊ, अरे खाना खइया पकड़ आए हो, तू जागत हो, सोवत नाहीं हो, सोवत हो तो दादा तो एहमेर पहुड़ा रहते हो, आए हो। ए, अरे चलो बोझवे बंधवाई लियो जौन काटा परा है। आय, दादा हवा बयार चलत ही, आंधी आई जाए, तोहरा नींद जलान ही, रात भर तू मोबाइल चलाऊ, नाहीं उठो तू, नाहीं उठो। ए, ए, उठ, उठ, का हुआ? सोए जो गए थे हमका? हमका सोटा ना उठावे पड़े, उठ जाए। काहे बप्पा? का बात है बताओ? यही में तोरा सोआस राखी, तू नहीं उठो। चदरवा काहे खींचे लिया था वो? चदरवा देखो। ए, उठो तो, ए, उठो तो दादा। हाँ। उठ के चुप्पा ही खेते चले चले हो। हाँ। हम ना चल पइबे। यह शायद तू फर्जी नेवता करत हो, नाटक नात में नेवता करत हो। यारी व्यवहारी के साथे घूमत हो ऐसा ही। हाँ। ऐसा तू बारात करावत हो। तोहार बस चलता तो एको मनई द्वारे पे ना होते। वो हम लोग दौड़ के नेवता करी थे, सबके यहाँ आई जाई थे, तब मनई आवत। ई ठलुहन साथे तू घूमत हो दादा। तै कहे, रात का 2-2 बजे तक आवत हो। और घरे रहत हो, दिन भर मोबाइल चलावत हो, रात का 2-2 बजे तक। तब बढ़िया पहुड़त हो ठाट से, और ठाट से पहुड़त हो, और उठत हो 9 बजे। जब ये टाइम खेते से मनई काम धंधा अपन निपटा के गोहूँ सोहूँ काट बोझ बांध के घरे आवत है, तब तू यहाँ तैयार होइके, तब तू हुआँ जात हो, यह मुँह देखो, यह मुँह देखो, तै चदरा तान लियत हो, चदरा तान के तू पहुड़त हो, या काम कइ दियो। सुनो हमार बात, उठाओ और चुप्पे चलो, बोझ बंधाओ, चलो। कहा रहा कि तुमसे कि तुम जाओ काट के अतरा गिराई दियो। हाँ, अब बांधे खातिर यही घामे में हम चली बधाई। सब लाकुड़ी जात ही खेते में। हाँ, इनके पहुड़ा लागी। हम ना जाई पइबे। का खाई लेबो? का खाई लेबो? ठीक है, तू चलो, हम आइत है। करकच न करो, खैयस न करो। यही लागे आओ, हम खेते में इंतजार करी था। अभी धई लो। या देखो, या देखो, वाह बप्पा। जब कहूँ तान के दोबारा पहुड़े देख लिहन, तो अब की सोटा उठाई, सोटा उठाई, चुप्पे चले आयो। हाँ। कहाँ गए हो? ये कहाँ चला गई? बताओ हाल, अतनी जोन जोन तक पहुड़े रहा था, का भा हो? आय? का भवा? अरे कुछ नहीं, इनके चैतराम पूत का हेरित है। हाँ, भाग है, उन्हन का खेदिया है। अरे? इनका हम कौनो में पकड़ पाई आज। हाँ, आज इनका मुँहे मुँह पाथब, मुँहे मुँह पाथब। बड़ा गड़बड़ किया है, एका जान लियो। हे भैया, सुनो हमार, चैतराम पूत के चक्कर में ना पड़ो। जौन गोहूँ तोहार काटा परा है, जाओ का बोझिया हो जाए। हाँ, नहीं तेज बयार चले लागी, तोरे खेते से ना उड़ के दूसरे खेते पहुँच जाई। हाँ, एका जान लियो। बहुत परेशान कइ दीनी भैया ये हमका, बहुत परेशान कइ दीनी। नाजायज झगड़ा लगाए दीनी दुई परानी। अरे तो तोहरे मेहररुओ वही मेरी, तोहरे मेहररुओ वही मेरी। हाँ, चैतराम पूते कहम बनी है। वह हमरे ऊपर शंका कइ बैठी। और जवन जवन हमका बात कहिन है, तुसे का बताई, जवन जवन अब धुआं लगाइन है, वह हमेशा लड़ासी रहा थी। गलतफहमी में पड़ी है वह, गलतफहमी में पड़ी है। चाहे जो हम करे पकड़ न पाई। उनका ना समझे के चाही कि चैतराम पूत झूठे कहा था। कन्हूलाल भाई हमसे आए रहा, हमरे द्वारे शिकायत करत रहे, उनका एक बोरिया मटर बेच डारी नहीं है। वह तो पथबे करी है, बिल्कुल भरा बैठा है कि कौनो मेरे भेटाई जाए, कौनो मेरे इनका पकड़े पाई जाए। हाँ, वह कही नहीं कि हम इनसे वसूल लेब। और ये का ये बेची नहीं ले जाए चौराहा, मूड़ अब धई के ले गया है बेची नहीं। चैतराम पूत गए, उनसे कह दीन, बस वह का वह मान लीन। हाँ, मान लीन वह का, उनके चक्कर में ना पड़ो भैया, हम तुसे यह कहा भाई। हाँ, अब आपन खेते पाते काम देखो। हाँ, नहीं पूरे गांव तुका दौड़ई है और पकड़ पाई हो ना उनका। क्या क्या घर में घुस जाए, कौन पता? बात सही कहा था, उनका पकड़ ना पइबे, वह कहूँ इधर उधर कोई खें लुकाई जाई हैं। कब तक लुकई हैं और कब तक भाग रही है, कब तक हमरे पकड़े ना आई हैं? और जब पकड़ पायन हम, तो बताई तो है तुमसे। हाँ, आज से कान पकड़ लिया है, कोई के साथे यही मेरे करिए ना, जौन हमरे साथे की नहीं। हमका पकड़ पाइयो तू? आज 4 दिन से अकेले लिए हंसिया हम खेत में काटी था गोहूँ। अब ऊ हमरे नेवता करत, अपने यारी व्यवहारी के साथे घूमत। बात सही कहा, तो जाते बंधौते जाए, पहुड़े रहा था आराम से। अब असौ जौन खेती किहन तौन किहन, अगले साल से हम खेती करब। कुछ ना करब खेत। का बताई, हाँ, अब बैठ के उनसे लड़ी मलकिन से, और कितने इनका हम पाथी है, चल के हुआँ कहाँ चले, कहाँ चले, ऐसा कौनो बात नहीं है, हाँ, वो बिल्कुल भयभरी है। अरे तो अपने मलकिन का जाओ समझाऊ जाए, हाँ, और इसमें निकरे हुए, अब्बे कहूँ जगह को जगह लाग जाए, चोटाई जाए, वहू बैर लइके बैठो, वहू बैर लइके बैठो। और उनका का है, दप्प दे इनके घर में घुस जइहें, दप्प दे उनके घर में घुस जइहें। फिर देखी जाए, ना मिलिहैं तो उनके महतारी से बताई जाए। ये हमरे अम्मा से बतावे जइहें, या देखो या, ये हमरे अम्मा से हमका पिटवाइबे हैं। अब की कुछ हमका दोसर काम करे के परी, हाँ, ताकि अम्मा हमार हमका मरबो ना करे, हाँ, और ये हमका पकड़ ना पावे, हाँ, कुछ ना कुछ जुगाड़ करे के परी। जाओ, बाद में डांट समझाए दिहो, पहले जाओ खेत का काम निपटाऊ जाए। हाँ, उनका पकड़े के चक्कर में ना रहो। ठीक है, आप जाओ, बन्हाऊ जाए, हम आइत है। जाओ, जाओ, जानी नहीं पाओ हम ये लुकानन, जाओ, जाओ, जाओ। जाओ। पता नहीं कहाँ चले गए ये, कौड़ी नहीं गए। वाह रे चैतराम पूत, तू कहाँ भगी हो आज?